अच्छा चाचा, कौन बाल गायब करे के बात करत हो? दरअसल देखो, ऐसा है। हैं? हाथ में देखो, यह बार, सीना में देखो, तोरा बार जस भालू लागित है। अच्छा गुरु। हाँ? ये बताओ, ये सुल्फियाना कहाँ से लाए हो? अरे, ये सुल्फियाना लावा है हापू के, जैसे बियाहवा नाहीं रहा कल यहाँ। हाँ, हाँ। तो उनके सियार सिंह खवावे के रहा। अच्छा। तो वही हम कहा दइ दे भैया, काम उनके हो गया खत्म। हाँ, हाँ। लगावा दिमाग। हाँ। तो यूट्यूबवा पे तो चलत है बार वाला तो। हाँ, हाँ, चलत तो है। तो आदिवासी तेल चलत है। हाँ। हम लोग बेचा जाई जंगली तेल। अच्छा, अच्छा। नवा वैरायटी। तो ये मानना अब तेल बेचे वाला धंधा चालू कर दियो। तेल बेचे वाला, लेकिन ढलई, एक बात ध्यान रखियो। हाँ। तुम्हें सच बोले के बड़ी बीमारी है। तो भैया ऐसा है, हाँ। जवन हम कहबे वहका ध्यान से सुने रहे हो। हाँ। ओकरे अलावा फर्जी बात ना करो। तो देखो गुरु, हमें रास्ता में पहले बताई दो, हमें बोले का है, नहीं तो जानत हो कि हम सच बोल दीत है तुरंत ही। अब यही बोले के भैया कि जेकरे पास बाल ना होए, बाल झड़ गा होए, हाँ। वहका ई तेल लगावे और हमरे घर बाल ले आवे। ए गुरु, तो हमार कहूँ ई बाल ओरिजिनल थोड़ा है, अंदर के बाल तो पूरा झड़ा है। अरे तब तुम्हें वहका खोले कवन काम है? हैं? यही बतावो कि बनवासी तेल लगावो, हाँ। बार कतना लंबा बढ़ाओ, मजबूती और अलग से। हाँ, सही कहत हो। तब चलो, जस कहत हो तैसे करबा। है, चलो दुई चार गाँव नांग के बाद ओकरे बाद बेचे के स्टार्ट करो। और ये काम और है गुरु। हाँ? पकड़ गयो तो मारा बहुत जाबो भाई। अरे जब पकड़ जाबे तब तो, तू गलती ना करो तो कोई पकड़ नहीं पावा। हाँ, तो ये काम करा जाए, जौने गाँव में जावा जाए, दोबारा जावे न जावा जाए। बिल्कुल। हैं? और ये धंधा हम लोग खाली एक्के बार तो चलाई थे, दोबारा कहाँ चलाए आज तक? सही कहे, लेकिन ये बुद्धि इतना बड़ा लायो कहाँ से दादा? यूट्यूब, यूट्यूब, हाँ? मोबाइल में देखा यार, बड़ी प्रचार चलती। हाँ, ये शायद तो, ये तो बात सही कहत हो। एक रोज जब देखे ना, हमको कई मेहरारू भी कहत रही कि कौनो तेल आवा है, मंगाई दो हम्मै। बस, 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 खाली मिलो, हर आदमी के बाल झरा है यार, ऐसा ही ना। सही कहत हो, बाल से तो पीड़ित बहुत है, बाल से पीड़ित वाले के बियाह नहीं हुए, उम्र बढ़ जात है, बड़ी समस्या गुरु। हाँ, ऐसा है। हैं? अब निकल चलो, हम साइकिल बैठाओ तो। बैठो, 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 चलो चलिए। और गंजे सिर पे बाल जमाए, 500 में। बनवासी तेल लगाए, 500 में। झड़ते बाल को फिर से उगाए, 500 में। आ जाइए, आ जाइए, बनवासी तेल आ गया आपके गांव, आपके शहर, आपके मोहल्ले, आपके कस्बे में। सिर्फ मात्र 500 रुपए में ले जाए और पहले इस्तेमाल करें, फिर विश्वास करें। आओ, आओ भैया, 1000 जड़ी बूटी से बना हुआ तेल है, फायदा है। भैया, ए, हाँ। सुनो, सुनो, सुनो। का बाबू? ये का बेचत हो? अच्छा, बेचित तो है भाई, बनवासी तेल नाम है इनका के। हाँ। 1000 जड़ी बूटी से बना हुआ तेल है। अगर सर पा बाल न होए, बहुत दिन से गंजापन होए, चाहे जैसा भी बाल उखड़त होए, झड़त होए, तुरंत लगाए लो, हफ्ता भर में आराम पाई जाओ, नवा बाल अत्ता तत्ता ले लो। हमरे इतना हाँ। देखो। अच्छा, तो मने एके कोई गारंटी वारंटी है? 2000 की गारंटी है और तेल मात्र 500 रुपए में। 500 रुपए? हाँ, काम ना किया तो 2000 रुपया रिटर्न। अरे भैया, तो यार मेहरारू के हमरे बार बहुत टूटत है। अब एकदम जान लो कि गंजा हुए कगार पर, जान लो झाड़ू का जोन आगे के कुचरा हुआ तो वैसे होई का है। उनका तो घना ऐसा मोटा ताजा कुकुर की तरह बाल उनके आई जाई। अरे यार, कुकुर की तरह बाल लेके का करे के? मनई की तरह आवे तो ठीक है। चुप, चुप, चुप। ये मेरे बात करत हो। अरे नहीं भैया, मनई के तरह है। देखा ना, लौंडा कतना देखा भाई, ई कम से कम 40 साल का उम्र है इनका, लेकिन बाल देखो अभी घने काले, बाल तो इनके बहुत बढ़िया, एकदम लौंडिया की तरह लागत है। तब अब ऐसे जैसे बढ़ाई लो तो बढ़ाई लो। लगावत कौन मेर है, ये पहले बताओ। सुबह शाम, सुबह शाम लगाना है, चमड़ी में नींबू के साथ जरा जरा रगड़ना है, उसके बाद में फायदा करना चालू कर देगा। तो बताओ, हमें क्या पता कौन मेर लगे यार। लगाओ। और नींबू रखे हो? अरे नींबू ले आई भाई। ए, ऐसा निकालो। थोड़ा नींबू मिलाओ। ऐसे हल्का ये करो, इधर, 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 जड़ तक ऐसे लगाओ। इधर ऐसे ऐसे करो। ए, देखो कितना बड़ा बाल है। अरे यार, ये कौन बात हो, कितना बड़ा बार है? लगावत तू हो और बाढ़ा बरवा इनका है। अरे कहानी है, जुड़वा पिक्चर देखे हो का? हाँ, जुड़वा पिक्चर बहुत देखा, करण अर्जुन वाला भी देखा रहा। हाँ, तो सुनो, ऐसे सेम सिस्टम हमार दो जन का है। हाँ। अगर मैदान इनके लागी तो झाड़े हम फिरे जाबे। हाँ? ऐसे ये तेल ये लगइहैं, बार हमार बाढ़ी। अच्छा, यही में तब आज तक हम भाई कहूँ सुनबे नाहीं किया, देखे तो बात ही छोड़ो। अरे तो यही तो कमाल बनवासी तेल के है। हाँ तो तेल भाई हमें दे दो एक ठो। अच्छा, केका लगावे के? तुहे लगावे के कि तोरे मेहरारू? अरे यार, 500 बाजी बताइन, मेहरारू के बारे में लगावे के, हमरे तो बार है ये है। अच्छा, चलो, चलो, 500 ढीला करो, 500। और भाई ना काम के है तो 2000 ले ले भाई। बिल्कुल, 2000 को हम लोग रोजगार होए भाई, रोजे आई थे अलंग। ये लो। 500 लो, रखो। चल लो। चलो। चल लो। और भैया, कई दिन हफ्ता में लगावे का, एका नहीं बतायो? हफ्ता में है, जब जितना इच्छा कहे उतना लगाओ, कोनो रोक टोक नहीं, कोनो नुकसान नहीं है। अच्छा। लगावे को सवेरे संझा भुलायो ना। ठीक है भैया, बार आ जाई तो 500 तुहे और। ठीक, ठीक भैया, ठीक। अरे 500 में तेल लगाओ, 500 में झड़े बाल उगाओ, 500 में गंजेपन का पूरा इलाज 500 में। गोरो। हाँ? कमाई तो बड़ा मजोर होइगा। अब ऐसा सुनो, हाँ? ये गाँव से निकल लियो। हाँ। होइगा, आज नहीं तो इतना माल कमाई लियो, कोनो जानी जाई कुछ, कोनो बात उल्टा सीधा होइगा, तो निकल चलो। कस्टमर बहुत रहे ये गाँव में है, लेकिन यार। लेकिन बढ़िया बौरहा बताओ, पानी खरीद लेन मुड़े नाव पर। तो उन्हें का पता यार। हाँ, हाँ। चाहे चलो, अब ना बेचा जाए। चलो। हाँ? अरे, शहद बेचत हो भैया? हाँ? शहद नाहीं बेचित है चाचा, दवाई बेचित है, दवाई। दवाई? दवाई बेचे, अब ज्यादा नाहीं बचा है, ऐसा है, हम लोगन देर भी होत है। हाँ। हम लोग कौन दवाई बेचत हो जैसे? अरे हम तो तेल बेचत रहन मुड़े के। हाँ? मुड़े से बाल झरा वरा होए, बिल्कुल गंजा होए, जनम जात के गंजा होए, तो लगाई लो, नवा बाल फिर से आई जाई। ए, दुनिया वही तेल बेचत है, कुछ नया ई बताओ हमें। ऐसा तेल कोनो नाहीं रखे हो जोने से बाल जैसे होए तो झड़ जाए? हैं? तेरे बाल झड़ जाए? अरे यार, ये तो यार मुर्गा बहुत नीक मिल गवा। ऐसा है, हैं? इन्हें ऊ वाला चाहिए। हाँ। ऊ तो है ना, हाँ। तो थोड़ा फार्मूले चेंज कर दो। हाँ, बताई दो। हैं? देखो चाचा, का सोचत तेल है, तेल है अपने पास। हाँ। निकालो, देखो, दहिने वाले झोली से निकालो। ए, ई वाला, हाँ, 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 बस। तेल देखो। एका सुबेरे संझा लगइबो तो बाल आई, और संझा सुबेरे लगइबो तो बाल जाई। 500 रुपये में। 500 रुपये में। ई कवन बात है? हाँ। संझा सुबेरे, सुबेरे नहीं समझ पाएन, फिर से बताओ। मतलब सुबेरे संझा लगइबो तो बाल आपके बहुत तेजी से आई, और अगर संझा सुबेरे उल्टा करबो तो बाल बहुत तेजी से जाई। आगे चली हो, हाँ। तो आगे जाबो, जब पीछे चलो तो पीछे तो जाबो। अच्छा, अच्छा, अब समझन। हाँ। मने सब जगह के बाल जैसे चला जाए। अच्छा चाचा, कौन बाल गायब करे के बात करत हो? देखो, देखो, ऐसा है। हैं? हाथ में देखो यह बार, सीना में देखो, तेरा बाजर भालू लागित है। ओ दादा। नया नया हीरो का देखत हो लौंडियन का, हाँ, हाँ। ऐसा चिकन चिकन देह लिहा। तो वही हम सोचे लगा ली, गिर जाए सब बाल, थोड़ा नहीं, नहीं। जवानी आ जाए देही में। बिल्कुल, बिल्कुल। ये तो 10 रोज में गिर गया। ये तो सब 10 रोज में गायब हो जाई। हैं? हाँ, बस 500 में। 500? बस 500 में। कुछ सस्ता के लो जैसे। बस 500 में चाचा, 500 में। ऐसे कम ना हो पाई। यहाँ कहीं ना होए, बनबाती तेल होए ना। लेकिन ये बताओ, गारंटी है मने तक क्या जो ना पानी वानी 2000% गारंटी, काम नहीं तो पैसा वापस। पक्का? पक्का। अब कहाँ मिलबो? मिलबे चाचा, मिलबे। हम लोग परदे आई थे ना, बनवासी, वही टेंट लाग है, टेंट लाग है। हाँ, बस आगे टेंट लगा है ना हमारे गाँव के आगे आपके। हाँ। लो 500 और का, लेकिन याद रखियो, हमार नाम है पंडित काका, कोई लूट नहीं पावा आज तक। नहीं, नहीं। ठीक है। हाँ, बाद जाबो, 2000 देबो। चल लो। चलो। मने चला जाई, सही पूछे थे। नहीं, नहीं, बिल्कुल बताई था चाचा, लगाओ सुबेरे सब झर जाई। हाँ। हाँ, बिल्कुल गारंटी। ठीक है, और चला। हाँ। चला। बहुत बढ़िया बात। चलो आगे अब। निकल लो यार, जल्दी बताई। अरे चला हो। हाँ गुरु। रुका, पेशाब बहुत बुरा लाग है यार। हाँ? जल्दी चलो गुरु, तू रास्ता में बैठे पेशाब ना करो। अरे रुका रहो। जल्दी आओ, जल्दी आओ, गाँव निकल लो, तब आगे मन होए जौन करो। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक। अबे साहब। रोक, बताते हैं। ए, कौन है रे? दादा, दादा, अरे साहब। कौन हो बे बहुरुपिया बन के घूमत है? लूटे उटे के इरादा तो नहीं है? अरे नहीं साहब, हम बनवासी होए साहब। बनवासी? अरे साहब। अरे बनवासी होस तो बे बन मा रहो, हियाँ गाँव का करे घूमत हस तै? अरे साहब, हमार तो धंधा यही है ना, हम तेल बेचित है साहब। हाँ, तेल बेचत है कि बहुरुपिया होस आयस गाँव लूटे? ना, ना, ना साहब। अरे गुरु, बताओ। तू और आएगा साहब। अरे का साहब? कहाँ से आयो बे? अरे साहब, हम लोग तेल बेचित है, बार बढ़ाए वाला, ये देखो। क्या देखो साहब, देखाई थे, यही वाला तेल बेचित है। एका अच्छा, पूरा झोरी। देखो, अरे देखो। चेक करो, चेक करो, हवलदार, चेक करो। अरे, वो तो साहब, ई तो बेचन है, तो रुपया पायन है साहब। भाई, वो तेल होता, सब तेल भरे हैं, देखो। साहब, देखो पूरा। सुनो, सुनो, ई तेल का काम करत है? ई साहब, जैसे पुराने से पुराना गंजापन होए, कतनो बाल झड़ा होए, बिल्कुल चंडुलहा होए, नवा बाल लावत है। ये पक्का बाल ले आवत है ना? अरे, एक हफ्ता के अंदर रत्ता बत्ता बिया। पूरा गाँव खरीदता है। देखो। अरे सुनो, हाँ? हम तो कही थे कि तुहू लइ लो तेलवा, लगाइ लो मुड़वा में हियाँ, भला बार बार जाम जाई तो शादी ब्याह के कुछ व्यवस्था बन जाई, पता ना कोई देख के पसंद कइ लिए। नहीं, नहीं, बात तो सही कहो चिनगी तू। हाँ, तुम लइ लो एक ठो तुहू। तेल लइ लिया जाता है, लेकिन पहले इनसे पूछा जाए कि मने कैसे लगाओ दे। रुक, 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 रुक। भागत काहे हो बे? अरे नहीं, भागे ना है साहब। ऐसी का गारंटी है कि तेल काम करी? अब साहब, 2000% गारंटी है, कहे समझो 2000 रुपया वापस कर देब। आगे टेंट लगाए हैं ना हम लोग। अच्छा, अच्छा, हाँ। देखा, लगावा कैसा जाई, लगा के बताओ। लो बताओ गुरु। अरे यार, ऐसा लियो, ऐसे बोरो, ऐसा दो तीन बूंद ऐसे इधर उधर लगाओ, इधर इधर ऐसे उधर हाँ, लगाओ। चुप बे। तै काहे लगाए देखावत है? हाँ। जब बार एके बड़ा है, एका ज्यादा पता है लगावे, तो एका जो लगावे। लो, लो साहब, हम ही बताई दी। लगाओ। रुको साहब, तने बगलियाओ, एकै बयार बहुत बम्पर खराब है ना। अरे भाग रे, भाग, तो पूरा खोल। अरे साहब, पकड़ो तो, पकड़ो, पकड़ो इन्हें, हो देखो गाँव भर के लूट ली।